नमस्कार, मैं रोशन, आप देख रहे हैं मोनिका न्यूज। इस वक्त हम आपको बताते चलें, हम हैं जनपद प्रतापगढ़, उत्तर प्रदेश, चौबेपुर गांव में। यहाँ पर आज हम खास बातचीत करेंगे मंगल वर्मा जी से। मंगल देहाती कॉमेडी नाम से इनका यूट्यूब चैनल है, जो कि सोशल मीडिया, यूट्यूब और फेसबुक पर छाए हुए हैं। आज हम इनसे जानने की प्रयास करेंगे कि ये किस प्रकार से, कैसे वीडियो की शुरुआत की। बहुत बहुत स्वागत है आपका हमारे चैनल में। भैया नमस्ते, प्रणाम। सबसे भैया मंगल देहाती कॉमेडी में आप सबको भैया स्वागत है। अच्छा, ये बताइए, ये जो आप वीडियो बना रहे हैं, आप कब से वीडियो बनाना शुरुआत किए हैं? करीब 2 साल तो हो गया। 2 साल से आप हाँ, 2 साल पूरा। तो कॉमेडी वीडियो बनाने से पहले आप क्या करते थे? भैया हम राजगीर मिस्त्री रहे हैं और मिस्त्री वाला काम करी थे। अबे वो करी थे, ऐसी बात ना है ना, कहें कि हमारे पुरान भैया रोजगार आटे, ओका छोड़बो ना करब। अच्छा, उसको छोड़ेंगे नहीं? ना, ना भैया, वो चलत रहे हमारे सब दिन, बाकी यो हमारा काम चलत रहे, वो काम चलत रहे। अच्छा, आपके मन में ख्याल कैसे आया कि हाँ, मुझे वीडियो ही बनाना चाहिए? देखा भैया, मैं तो कुल मिलाए के यूट्यूब पे चलते बा देखते यहाँ। हाँ, बाकी तो शुरू में बहुत पहले समझे चलते ही, इतना वायरल ये सब ना चलत रहा वीडियो वीडियो, लेकिन अब ऐसे ख्याल आई कि साथे काम करत रहे, तो उन्हों वीडियो बनावत रहे हैं, और उन्हीं साथे फिर बनवत गए वीडियो रे, फिर ये भाग धीरे धीरे आपन आपन होइ गया। अच्छा, यूट्यूब और फेसबुक पे वीडियो डालने से पहले किसी और भी सोशल मीडिया पे आप काम किए थे कभी? हाँ, बिल्कुल। जैसे इंस्टाग्राम तो अभी आया, वो ठीक है। बीगो वीडियो पे किए थे और लाइकी वीडियो पे। अच्छा, बीगो वीडियो और लाइकी। तो इससे क्या कुछ ग्रोथ क्या हो पाया था आपका? वो तो अभी बंद हो गया है शायद। हाँ, फॉलोवर वॉलोवर बढ़ गए थे, फिर मतलब बंद हो गया, तो फिर डायरेक्ट हम यूट्यूब पे काम करने लगे। अच्छा, डायरेक्ट आप यूट्यूब पे काम? यूट्यूब पे। अच्छा, तो अभी इस वक्त जो आप काम कर रहे हैं यूट्यूब पे, आपकी कितने की टीम है? कम से कम पाँच लोग के। पाँच लोगों की टीम? हाँ, पाँच लोग के। अच्छा, तो मुझे एक बात ये बताइए, जब आप वीडियो बनाना शुरू किए होंगे तो आसपास के गांव देहात में होता ही है बिल्कुल। कि लोग तरह तरह की बातें करते हैं। हाँ, तो करत हैं, आपको लेकिन कौन कौन सी बातों का सामना करना पड़ा? भैया, सब झेले के पड़त, का करबे? जैसे कुछ बताइए। अब केहू भला बोलत हैं, केहू बुरा बोलत हैं, चला ठीक है, जो बोलत हैं, सबका आशीर्वाद है, बस हम ये समझी थे। अच्छा। अच्छा बोलिए तब वो, खराब बोलिए तब वो, हम एक आशीर्वाद है, ठीक है। अगर गलत बोलता है, वो आशीर्वाद है भैया। तो आप जो वीडियो बनाते हैं, आपके घर वाले, आपके घर में कौन कौन है? हम और हमारी वाइफ। और मम्मी पापा? है, लेकिन वीडियो में ही काम करते हैं। अच्छा, वीडियो में नहीं काम करते, लेकिन जब आप वीडियो बनाते हैं तो आपको देख के अच्छा बोलते हैं या बेकार, मतलब हौसला देते हैं कि नहीं देते? हौसला देते हैं भाई। अच्छा। हाँ, कि काम करो। अच्छा, पैसा आ रहा है तब से दे रहे हैं, उससे पहले से? पहले तो जानते हैं, फिर सब समझते हैं कि फालतू मेहनत करता है, सब बकवास है यार, लेकिन जब इनकम आवे लागत है तो आदमी के होते ठीक है, एक रोजगार आई हो, चालू हो गया है। अच्छा। फिर हौसला सब देते हैं, आरी बगल का आदमी देते हैं। फिर अच्छा, ये जो स्क्रिप्ट आप वीडियो बनाते हैं, मैं आपका वीडियो देख रहा था, कोई 20 मिनट का है, कोई 10 मिनट का है, कोई 25 मिनट का है, 15 मिनट का है, तो ये जो वीडियो बनाते हैं आप, इसकी स्क्रिप्ट आप स्वयं लिखते हैं? लिखे तो कितना भैया वीडियो? हाँ। केवल दिमाग में बैठाए थे कैसे का करे का है, हमका ये वीडियो शूट करे का है। पहले हम टाइटल ढूंढी थे, यही माध्यम से आप पूरा कहानी समझ ले जाए थे, शुरू से एंड तक पूरा। शुरू से एंड तक। हाँ। चलिए, आपकी पत्नी जी से हम बात करने का प्रयास करेंगे। क्या नाम पड़ेगा आपका? कुसुम। कुसुम। आप ये वीडियो आप कब से बना रही हैं इनके साथ में? जब से हमारे हस्बैंड बना रहे हैं, तब से बना रहे हैं। 2 साल से? हाँ, 2 साल से। अच्छा, तो वीडियो बनाने से पहले आप क्या करती थी घर पे? कुछ नहीं, बस ऐसे घर पे खाना पीना, बच्चे काम करते थे और क्या। आपके मन में ख्याल कैसे आया कि हाँ, मुझे वीडियो ही बनाना चाहिए? अब जब वो हस्बैंड कर रहे हैं तो इनका साथ तो देना ही पड़ेगा। अच्छा, आप अपनी मर्जी से काम कर रही थी या बोले कि हाँ नहीं, करिए? कहने से नहीं, हम भी उत्साहित हो गए थे। फिर जब कोई, जैसे कि घर में काम कर रहे हैं, तो हमें भी फिर उत्साहित होने लगा, फिर हम भी करने लगे इनके साथ। हाँ। तो जब आप वीडियो में काम करने लगी होंगी, तो आप तो लेडीज हैं, ठीक है, आसपास के कुछ लोग कुछ ना कुछ तो बोलते ही रहे होंगे। नहीं भैया, ऐसे कोनो बात ना है। फिलहाल काहे लिए कि अब तो लमसम सब है ये करता है, यूट्यूब पे छाया है, आप देखते हैं इंस्टाग्राम, फेसबुक पे, फिर मतलब बहुत लोग हो गया है बनवे वाले कॉमेडी। तो यही से हमरे गाँव में तो ज्यादातर उल्टा सीधा मतलब केहू ना सोचत ऐसे गलत। मतलब सब सोचत हैं अच्छी बात है, कमाए खाएं, गलत ना करें, सब अच्छा है। अच्छा, ये जो वीडियो आप बनाते हैं तो अपने यहीं आसपास में बनाते हैं या कहीं दूर जाते हैं बनाने? नहीं, कहीं दूर ना जाए भैया, ऐसे आसपास में घूम टहल के जहाँ के लोकेशन अच्छा रहता है, देख के वहीं बनावा जाता है। वहीं का आप बनाते हैं। चलिए, और भी चीज़ों का हम जानने का प्रयास करेंगे। अभी आप लमसम वीडियो वगैरह जो आप डाल रहे हैं, कितना दिन में आप वीडियो डाल देते हैं यूट्यूब पे? पहले तो मान लो हम दूसरे दिन डालत रहे वीडियो। हाँ। लेकिन अब तीसरे चौथे दिन डाली थे। ए बरे कि थोड़ा ऐसा है कि टीम के जौन आदमी यहाँ, मतलब एक जगह के ना यहाँ, सब दूर दूर के यहाँ, और फिर सबके मतलब विचार लेन जाते कौन दिन कैसे कब बने वीडियो, तो सब इकट्ठा जौन दिन बताए देते हैं, वही दिन शूट होता है। डेली तो शूट ना हो पावत। अब जैसे पूरे घरे का आदमी रही, तब तो भाई जब मर्जी तब बना ली, बाकी समय ना मिलते ना। तो लगभग आप एक दिन में कितना वीडियो शूट कर लेते होंगे? देखा, यह गर्मी के समय है, तो कम से कम दो वीडियो बनाई थे, और ना ही तो ठंडी में एक वीडियो बन पावत है। ठंडी में? गर्मी में कहे बड़ा दिन होत है, और थोड़ा दोपहर में उतना गैप मार के सुबह शाम वीडियो हमारे बढ़िया बन जाते हैं। सुबह शाम वीडियो? हाँ, दो वीडियो। अच्छा, एक एक जो वीडियो आप लेते होंगे, जो शॉट आप क्रिएट करते होंगे, एक एक शॉट दो दो बार, चार चार बार, पाँच पाँच बार भी लेना पड़ता होगा कभी कभी? हाँ, देखा, जैसे हम सब यही भाई देखा पुरान हो गया, जैसे नया आई जाते हैं कलाकार, तो फिर उनका थोड़ा समझावे पड़ जाता है, जैसे कौनो चीज बताए के बादो ना कह पाते हैं। अच्छा, बताने के बाद भी नहीं हाँ, कर पाते। कम से कम 10 से 15 दिन तो उनका संभाले के पड़त है। 10 से 15 दिन? हाँ, ओकर 10-15 दिन के बाद फिर उनका काम फटाफट करी है, जान ले। और कितने दिन बाद फिर चले जाते हैं? अरे, फिर अब ये सब तो जिन पूछा भाई। ये बरे कि आज तो तैयार हो जाएंगे? हाँ, अगर उनके पूरा भाई खत्म हो गया, हाँ, तो या तो फिर दूसरे टीम में चला जाइए या फिर छोड़ ही देते हैं। अच्छा, अभी तक आप जब से वीडियो बनाना शुरू किए, अभी तक आपको कितने लोगों ने छोड़ दिया है? कम से कम मान चला कि चार पांच लोग तो जरूर। चार पांच लोग छोड़ दिए हैं। चार पांच लोग कम से कम छोड़ दिए हैं। जैसा कि आप देख सकते हैं, चार पांच लोग छोड़ दिए हैं, लेकिन उसके बाद भी आज हिम्मत नहीं हारे हैं, लगातार लगे हुए हैं। इनकी पत्नी जी से भी और चीज़ें हम बातचीत करेंगे। तो आप वीडियो और बताइए, वीडियो के बारे में, और आप कैसे शूट करती हैं? जैसे जैसे सीन रहत भैया, वैसे शूट करा जात है, मतलब कि अब मान ज्यादातर देवरान जेठान वाला सीन रहत है, नंद भाभी वाला, सास वाला, मतलब जैसे सीन रहत है, वैसे मिल जात है। जो भी मिल जाता है रोल? हाँ, कर ली थी, भूमिका निभावे पड़त है तो ओकर करे। अच्छा, भूमिका निभाती हैं। अधिकतर हमारे सब वीडियो असल बात पारिवारिक वीडियो रहत है। पारिवारिक। हाँ, सामाजिक वीडियो रहत है, लेकिन देखा लंठाई वीडियो कतो कतो कीन जात है, ये बरे कि जैसे अब हम सब लौंडा लौंडा हित कह ले जाई थे। हाँ। लेकिन जैसे अब देखा काका एक जने हमरे के रहत हैं, अगर वो सब यहाँ तो उनके साथ पारिवारिक वीडियो बनाई थे, कहें कि अब लौंडा तो लौंडा, अब लौंडा वाला काम करिए, अब उनके साथ पारिवारिक वीडियो बन पाए, तो यही माध्यम से वीडियो बनत है। इसी माध्यम से आप वीडियो। हाँ। अच्छा, लोकेशन भी आप देखते होंगे कि हाँ, धूप है, या धूप का हमको सीन लेना है, शाम का सीन लेना है, दोपहर का सीन लेना है, बिल्कुल, ऐसा कुछ भी रहता है? बिल्कुल। देखा, जहाँ छाया रहत है, वहाँ लोकेशन अच्छा रहत है। फिर हर एक चीज आवत है, धूप में वीडियो ना बन पावत। और धूप में हम सब ज्यादा देर खड़े ना हो पाई। तो लगातार आप लगे हुए हैं? हाँ, लगातार भैया 2 साल से लगा ही, अब वीडियो बनवत है। जैसे अगर आपका कोई वीडियो वायरल हुआ? हाँ, वीडियो एक ठे वायरल भा है। बताइए। ये मालधनी भूत वाला एक ठे बन गया है, ओझाई वाला वीडियो बा। अच्छा। हाँ। कौन कौन था उसमें, कितने कलाकार थे आप? उसमें हम थे, हमारे मोतीलाल काका थे, और एक टीम देहाती कॉमेडी चैनल और है, उसमें के लोग थे, अनमोल, सुनील और हम। अच्छा, उसमें आपका क्या भूमिका था? हम इनको ले गए थे झरान, इनके भूत पकड़ा था। अच्छा। हमरे नैहरे। अच्छा, कैसे आपको भूत पकड़ा था? थोड़ा एक्टिंग करके बताइए, थोड़ा हमारे दर्शकों को आप बताने का प्रयास करिए। कॉमेडी तो करती हैं, थोड़ा कर दीजिए। हाँ, कॉमेडी करते हैं, ऐसी कोई बात नहीं है, पर उसमें कैमरे में देख के करिए, मतलब थोड़ा भूत। एक्टिंग ऐसा कुछ भी नहीं किए थे, बस थोड़ा ऐसे ऐसे कर रहे थे। एक्टिंग ना, खाली बैठे रहे, इनके नैहरे भूत पकड़े रहा। अच्छा। नैहरे भूत रहा ने, अपने भाभी के मतलब मंगलसूत्र लेके आए रहे, वो हमारे वीडियो काफी ज्यादा गा है, मालधनी भूत 3.2 मिलियन का है। आधा घंटा वीडियो है। आधा घंटे? हाँ। 28 मिनट का है वीडियो। 28 मिनट। वही एक वीडियो वायरल है, उसके पीछे फिर चलता हूँ। हाँ। अच्छा, आपके यूट्यूब चैनल का क्या नाम है, आप हमारे दर्शकों को बताएं। हमरे यूट्यूब चैनल का नाम है मंगल देहाती कॉमेडी। मंगल देहाती कॉमेडी। कॉमेडी। चलिए, आप अपने दर्शकों को या आप हमारे दर्शकों को आप हमारे चैनल के माध्यम से क्या संदेश देना चाहेंगे? भैया, हमारी तरफ से यह इतना गुजारिश है कि ये वीडियो देखें और यही चैनल के आगे बढ़ावें भैया। कौन चैनल रहन भैया अपन? मोनिका, मोनिका न्यूज। भैया, मोनिका न्यूज के चैनल आगे बढ़ावें, देखें, सपोर्ट करें, प्यार दुलार बनावें भैया। आप क्या कहना चाहेंगी? भैया, ये रिक्वेस्ट हम है कि सब दर्शक जौन आटे आपके वीडियो देखें, मोनिका चैनल के, आपका आगे बढ़ाएं और मंगल देहाती कॉमेडी के वीडियो भी देखें भैया। आप सब प्यार दुलार बना रहा है सबसे कृपा, और जो थोड़ा कमेंट वमेंट करे जावा करें भैया, तबे तो हमको जानकारी होए, सही है कि ना, कि एहन कहाँ से हैं भैया रे। जौन गलती होए ओका जरूर बतइहें। एकरे लिए धन्यवाद। चलिए, हम आपको बताते चलें, इस वक्त हम हैं चौबेपुर ग्राम में। चौबेपुर गांव है और ये पड़ता है जनपद प्रतापगढ़, उत्तर प्रदेश। इस वक्त हम आपको यहाँ से खबर दिखा रहे हैं। अगर आप ये हमारी खबर यूट्यूब पर देख रहे हैं तो आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और अगर आप हमारे फेसबुक पर देख रहे हैं तो आप हमारे पेज को फॉलो कर लें। मिलेंगे आपको नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।